का हो झुल्लन भइकरा, का राजू इतना घामे में जात हा? आवा आराम कइ ले। नाही यार भैया, सोहता के समय ना आइन। भैया जाथन बजारे, हम जाते घरे। धत तोहार कहे यार, तोहरे भैया बजारे जात हैं। आवा सोहता यार, एक्को दिन मिलता ना यार राजू, आवा सोहता तब जाया। जल्दी बोला भैया, भाई जाई बा हमका घरे। का यार भइकरा, तू इतना डरात है? देखत है कि हमहू है, अपने घरे केहू से ना डराइत। अगर जे बोलत ना, दू चार हाथ मारी देइत है। जानत ही भैया, तू गांव भर के जाना माना लोखा है। और रही हमार बात, हमार भैया हमका खूब मानत हिन, हमका काम वाम नाई करे देते हैं। उनकरे दइया केहू ना आईने। धत तोहार भलवा भाई, बड़का अपने भैया के बड़ाई करता। अबे तू नाई जानता, तोहार भैया तोहरे में कमाई पर राज करता है। तू यार काहे का चाहता? साफ साफ बोलो ना, का बात है? अरे यार, हम यही कहे चाहत ही, अपने भैया से अलग काहे नाई होइ जाता है? जवन तू कमात है, तोहार भौजी खाथिन, तोहार भैया खाथिन, और वो कमाई कतौ जात नाई है। अब सोचा, अगर उहे तू अकेले कमाई बचउबा, तोहार होए कि ना होए कुल? हाँ यार भैया, तू सही कहत हा। चल सही घरे अपने भैया, जौन जौन बात बोलब ना, अलग होए भी तो मजबूर होइ जाई। No, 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 no. चला, धुआं सोलगाई दे, आग तो लगबई करे। ई झुल्लुरवा कहाँ रहि गवा बे? आई ना यार, हम बजारे जाई, एका कहे जल्दी से आए, घूमे जिन, हाँ? एकरे समझ में आवत ना है, हमेशा लेट ही आवत, कजनी कहाँ चला जात है। कहाँ चला गवा रहे रे? हाँ, कब के जोहत है, हमका लेट होता है, बजारे जाए के रहन, होता साइकिल ना पोंछ देते। कतौ तो ना है, रोज हम पोंछत रहे, आज तू पोंछ ले, कौनो जग जीत ले का? हाँ, चल ठीक है, जग ना जीत ले, हमरे बहुत तेज प्यास लगी, दे एक लोटा पानी लेके आओ। पानी उनी ना ले जाओ हम, जा तू अपन लाई पी ले, नहीं जा तू हगे आवा, तहार गड़ियो धोवाई दे, हमका नौकर समझे है का? अरे तोरे का होइ गयो बाटे, ते कैसे बोले लागे आज? जौन इतना दिन से करता ना, आज हमार आँख खुल गई। करे तो इतना दिन बिना आँखी के रहे का, जो ना तोर आँख खुल गई? एक बात सुन ला, हम आँखी के रही या आँखी के ना रही, आज हमार सामान जिन छुए, हमार साइकिल बाजार जिन ले जाए आज से। बा झुल्लन बा, तुहूँ आज हकड़ाई लागे, आ गया ना अपने समाने पे। हाँ, आ गई अपने समाने पे, का करबा? एका सारे कौनो बहकाए बाटे, तबे सार ऐसे बोलत बा। ठीक है, ना जाब बजारे, चल, चली तब से कपड़वे पछाड़ ली, हाँ, भेज देई। हे दे, अभी पछाड़ा। का क्या है? अरे हम पछाड़ा जी तुम्हारे। और बोला था। चलिए, अब घूमे आई रच के, अब हाँ आउब तब आराम से पछाड़ब, तब नहाब, अब। का हो अरविंद भैया, और का हाल चाल बा? सब ठीक बाटे हो, जैसे बीता जात बा सब बढ़िया ही बा। और कहाँ गवा रहा? कहूँ ना आए हो, गए रहे खेते के धान देखे, हमके देखी धान वान ठीक बा। और तोरे छोटका भैया ड्यूटी पानी चलत है? का बताई यार, पहलवा ठीक ही रहन, लेकिन दुइ दिन से बिगड़ा बिगड़ा लागत बा। हमका लागत ओका कौनो सारे सिखावत बाटे। अरे यार भैया, काहे गरियावत है? अब सिखाए क्यों न होए, चार मनई के सामने उठत बैठत रहन। अब वही मान ल कौनो बात होई ये होए, उनहु के प्रभाव पड़ा होए, बात ई बने। नाही यार भैया, हमका लागत बा ओका कौनो बिगाड़त बाटे। अगर उ मिल जात सरवा ने, त मार के ओका सारे के हम गांड तोड़ देई। चलत है भैया, बहुत लेट होई है। अरे यार भैया, काहे भागा जाता है? रुका यार, रच के बात करे के रहन। अरे हो भइकरा, सबेरे से घरे से निकला बाटी, चला आने दिन मिल लेबै। जा, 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 ठीक बा। अरे, फिर हमारे बाल्टी में कपड़ा भेज देन, सुबेरे इनका हरके कि हमार सामान जिन छुए। एक दान समझात ना समझते हैं। का हो झुल्लन भाई, कहाँ ई बाल्टी टाठी लइ घूमत हो? भैया, हमार बाल्टी में कपड़ा भेज देन, वो फेंक फाक के आवत ही। ठीक करा यार, और घर दुआरवा अलगाया कि नाय अलगाया? अबे इतना ही बात शाम भर में करवाए दे, आज सुबह गुजरी एक झपट्टा होइ जाई की। हाँ यार, सही करा, बिना अलगाए मजा ना आए। और अबे रस्तवा में आवत रहे ना, तोरे बड़का भैया मिला रहेन, बड़ा उल्टा सीधा बोलत रहेन और तुहें यार गरियावे के मतलब मारे उरे कहत रहेन। का यार ऐसे कहत रहेन? आवे एक आध दिने भिड़ जाए, जौन पटकान पटक गाल फाड़ के हाथे में आई जाए। उनका आवे तो दे, आजे अलगौरी होए। No, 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 no. आइए घूम के, चल पहले बैठे तो सीखे बात करे का है। बोल का है? एक बात सुन ना, पहले तू हमारा अलगौजी करे, हम ना जानती अलगौजी करे। का कहते हैं? अलगौजी? खनवा के बनाए तोहार? अभी हम बनाए देत रहे, खाए लेत रहे, अलगौजी करबे? हम खाई या ना खाई, तू पहले हमारा अलगौजी करे बस। चल ठीक है, तै मनबे न, मतलब अलगौजी कई के रहबे, बताओ कहाँ से करबे? पहले घरे मन से करे। चल आओ घरे में, आओ। एक तहार, ये वाला हमार होई गयो है, हाँ, ये तहार होई गयो है, ये वाला हमार होई गयो है। ये वाला हमारा है। हाँ, ये वाला तोहार होई गयो है। ई मछिया हमार होई गयो। ई का हमारा है? ये तोहार है, ये वाला हमार होई गयो है। ये वाला हमारा है। ई फरुआ तोहार है, ई पिड़ई हमार है। चला, अब होई गयो ना, ये एक चूल्हा तोहार है, एक चूल्हा हमार है। हाँ। अब चला बहरे। हाँ। जौन जमीन बची बाटे, चला। ई कबाड़ी हमार है। हाँ, ये वाला तोहार हो, ये वाला हमार हो गया। हम आपन बंद कर देते हैं, तू आपन बंद कर दे। हमार छुए जिन। हमारा छुए जिन, हम आपन बंद करी, अपन सकड़ी मार दी बाबा, खोला तो हमार सकड़ी खोला तो फिर बहुत मारब। हाँ, हमार वाली छुए जिन। हाँ, हमारे वाली जिन छुए। हाँ, बस, चला। हाँ, चला। चला। अभी जौन घर बनत, इहू होए। एक, दो, तीन, चार, एक, दो, तीन, चार। चार ठे तोहार, चार ठे हमार, हाँ? हाँ, हाँ। हाँ, आज से तू आपन पैसा लगा के बनाओ, हम आपन पैसा लगाए। और का है, हम आपन बनवाए ले, तुमसे ज्यादा पैसा कमाए। हाँ, हाँ, हमारे कमाए ले, पैसे कमाए ले। बनवा, ये हमारे पैसा के बनाबे। ये वाला हमार है, वो वाला तोहार, जाओ तू उधर। नहीं, ये वाला हमार है, इधर हमार है, उधर जा तू। चलो ठीक भी, वाला तू ले ली, वाला। हाँ।